ए दुल्हनिया, दुल्हनिया। का भल बाऊ? अरे का करत हऊ घरे में? कुछो नहीं बाऊ, ये काम करत रही, झाड़ू उड़ू मारत रही है। अरे चले का लड़किया देखे चलबू? ए बाऊ, जाए के काहे हम ना चलब, लेकिन ये अभी लड़कवा के बोला लो ता, छोटका जने के बोला लो ता, उ ना लो ता, देख ले, ओतर रखे के ओन्हा के हम अरे छोड़ तू घोड़ा के सार के ओन्हा, हम का जोड़ब? हमें सबके देखा ताके, क्योंकि वहाँ जाते उनके हम मनपसंद का करब। मान ला अगर कल के कहा कि हाँ हमार बियाह कैला, हमें देखौला, रखे के तो उनके बा, बितावे के तो उनके बा, हम चला, हम एक आखर कहत हऊ तो पूछ लेब, लेकिन हम ऐसन हमरे घरे ना भल रहल कबो। बतिया तो सही है, हमके तो बिना देखले बियाह कैले रहला, हमके तो तब? दूरी से देखले रहला लोग। वह ना, वही मंदिरवा पे। हाँ। तो आजकल का जुग जमाना बदल गल बा बाबू, का तो चला है, खा जुग जमाना बदल गल हो, तो जैसे तू कहा भाई। नहीं, हाँ। हम का कहे, चला ये देख ला, अगर लड़की पसंद रही तो हम हाँ, तो दूसरे बार अपन कह दिल जाए, फोटो ना वीडियो कॉल करके दिखा दे। सही बात है। आज तभी तो हमरे घर में ई ना भल बा कि लड़का चढ़ के देखा जाए। लेकिन नया जमाना का लड़का लड़की चला है, देखा, अब हमरो उम्र समय हो गई हो, कह दाई के हटाई, अब का पता नहीं कि आजकल का लड़की लड़कन के जानते है बाबू, कतो ऊंच खाल गोड़ धर दे, वो बदनामी होई। बतिया तो सही है, हाँ। आजा चला कि हाँ। हाँ, अब तो ये चल, आज देख के अब टाइम बा, आज निपटाई। हाँ, देखा हाँ। बाबू, अबहीं तब बिना देखले तकले तबे कुछ लेहले देहले तो हम बाई ला नहीं। नहीं है, देखा ना। बाटा, सुना, लड़की अगर जम जाए, हाँ। एक ठे सूट लेले चले। अच्छा। हाँ, और वही पे 500 रुपया दे के मीठा। हाँ, मान ला 1 किलो मीठा, 500 रुपया और सूट सलवार जौन होला, हाँ, हाँ। वह ले चल के दे दे है। चला, ठीक है, हाँ। चला, चलल जा तब। चला। चली तब? हाँ। चला, रुकला जाई तो हुआ एक से एक जौन कपड़ा सूटवा रखले, वो कुल लेले चली। चला, देखी कैसन हो। आवा। आवा। तू बतावा, नन्ही के रहलू, तोहा हम से साय के इतना बड़ा कह दे है, तोहा हम ले जात रहा चरावे, जानू कि ना? तू इतनी बड़ी हो गई, तोहार रुआब ना मिलत है, तुम्हारा झुकत हउआ, आ? हम तू नन्ही के रहलू ना, तो ई कुल जौन देखत हउ, खेत पूरा खेत, खेत तोहा टहरावत रहे। हाँ, एहर जौन, अरे बाप रे, मरबू तो मरबा करत तोहा हम। हम बता देते, जौन देखत हउ, हउ कुल, देखा एक गच्ची अथा बाउंड्री के अंदर तोहा छोड़ देत रहे, दिन भर तू चरत रहलू। अब फिर संझा होत आती, संझा होत तोहा लेके आई, फिर पानी तोहा पियाई, तोहा खूब ओयर ओयर खियाई, तब जाके तोहा बांधत रहे। तोहा इतना मारत रहे, तू हमें आज मारत हउ, हाँ? तू यहाँ गाय लेके गदेला भालो खिलावत हो? आय? गदेला भालो गाय खिलावत हो? का भल गाय खिलावत है? का भल माई? तोहे देखुआ आवत है, देखे बा देखे। ई ना, देखुआ रहा था ना, बा गाय जात रहा, छोड़ा चरा भी दू। रहे ना छोड़ के, जल्दी तैयार हो, फोन करे ना। माई जानत है, एक हम नन्ही के तो लड़के, रहे। तो लड़के पर जाई ना। का लड़कवन न जाई? अब आवत हन, फोन कर लेना कि पहुँचे वाला है। अब चलबू तनी चाह वो पकड़ो, कड़ो बनैबू कुछ। आवत हन दुआरे। आवत, जाइत घंटा चरा लिया इतना, तब जाइत हम बना के आई। जानो? हाँ, आवत हन, चला जल्दी से घरे। आ? हटा, गाय के लगे आई के तो गदेलन की ना गाय खिलावत है। नहीं, हम कहते खिला ले। अगर भैया नाई कूलर दे ना तो सही हो जाबू, तो खिलाबू, भुलाई जाए। मानाला हमके। हाँ, तो हाँ मानाला। हमके बहुत मानाला। हम एक तो ओकरा सिंहिया ओरी रहा। ना, ये भाई, जान तो दुलराला हमसे। अच्छा, ऐसे दुलराला। बताओ, तू हमें पूछलू ना जचलू, तब से ले हमार बियाह तू करब, तू रेडी होई गवा। हाँ, जल्दी से चला, तो तोसे का पूछी, तुम्हार मलकिन हो का? हमारे उमर का लड़की अब बैठल है, तू हमार बियाह करे जात हो। अब यह खेला खाए के उमर, आज बियाह करत हो, कल लड़का हो जाई, और कल कहा कि चलक परसों, एक कपारे टेंशन हो जाई। हाँ? अब राहे दे हो, तू का करे बियाह अच्छा, रुका यार, आवा, तो ही आवा, बहुत खिलाड़ू, तू खिलावलू, तो मानाला ना? हाँ, तो कया, हाँ। खाया, दिखत है? हाँ। या, टन, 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 टन। अच्छा, हे टन, टन कमाई, चल जल्दी तैयार होबे। हाँ? चल तो, ए माई, हमार जियरा तो ना कहा था कि बियाहवा करे का, जानू, आजकल जवन लड़की बियाह कर लेत है ना, उन्होंने करम फूट जात है। करम फूट जात है? हाँ, तब का? अब कुछ अंड बंड सुन दी का? नहीं तो का करवइया हऊ, एको दा हमसे पूछू न जाचू, तू हमार बियाह तय कर देत हऊ, आ? तो बियाह न तय कर देब, आ? अब कतौ ऊंचे खड़े वहाँ जाए, कुखी रहरी मरवा। आ? जुग जमाना कितना खराब चलता, अब वहाँ ऊंचे खड़े गोड़ धर चली जाए, तो बदनामी हमार सब कोई की तोहार होई। ए, सुना। तू तो बस मुस्कियाई के कतौ, "नहीं मम्मी, नहीं माई," कह के रह जाबू। ई ना, जब तू ना ऊंचे खाले कभा गोड़ ना हो, तो हम कैसे ना आई? के? हैं? जब हमार तू हमार गाजर ले लू? हाँ, तब का? तो हमार तो बड़ा साल का हमार माई बाप बियाह कर दे रहन। अब तू तो 20 साल क होइ गई बाऊ। 20 साल क होइ गयल है, तो जब ई बता, 12 साल क रहू तो ना कुछ करू, अब 20 साल क हम होइ गए, तब ना कुछ करे, तो कैसे तू पतियाइ गेलू कि हम अरे जमाना का कहत बा, इतना जमाना देखा का कहता। नाहीं माई, अब हमार बियाह ना करक मन है। अरे रानी, ना करक, हमर कोकत है कि हम कब जाई, कब वो संडा बंड निकली अब। हाँ, हमार मन ना कहत। हाँ, मन नाहीं करत आटे। चला अच्छा, तोहरे खातिर हम देख लेत हई, अगर हमार जिंदगी नरक भयल तो जाने रहो तू। हाँ, चल। हाँ, तब आई बहिन, खूँटा गाड़ के ही रहब तो मालूम चली तोहर। खूँटा गाड़ के रहबे? हाँ, तब का, चला। चला। चला तू, हम आवत ही। के? आओ गैया देखा, सिंगिया नाई कूलर दे, सही हो जाबू। गैया ना, गैया हमें मानला कि करे देख मानली ननकी। हमार जिंदगी अगर खराब भल ना, तब तो हम बताई, जौन बहिनिया हमार बियाह करे जात हऊ ना, बतावा, अब हमें खेला खाए के उमर में अब बहिनिया हमार बियाह करत हई, हाँ? चला ठीक है, हम इनकरे काले देख लेत हई, अगर पसंद आए, कहिया लड़का रहे तो हम बियाह ना करब। जौन बात तौन साफ, हमें गोर अंगार, खूब निक का, खूब कमाता खमाता लड़का रहे, तब हम बियाह करब, नहीं हम कोर कला ना करब। चल थई ना। बह पुरवैया मा सोई गयो हे ननदी, सैया अंगनवा से चला गए। आवा ए पतोहू, आजकल इतनी महंगाई है, जल्दी पतोहिया। हाँ बाबू, बताओ। महंगाई तो बहुत है। सलवार, समीज, सूट, ई कुल लेवे में मीठा, हैं? कुल तो वो 5000 रुपया लग गए। तो इतनी महंगाई का बताई जाए? लेकिन बाबू, अच्छा नहीं, जैसे इतना बिछड़ल हुआ, सबसे ज्यादा इधर है, जैसे जना एकदम बिछड़ल हुआ जाता कि इतना गाड़ी ना मोटर का साधन नहीं, मेरा गाड़ा आवत का करबू भाई, अब भाई यहाँ के ताल तलैया के दिन हो, हैं? सही बात है, वो शहर तो ताला ताल बा। ताला ताल, लेकिन हाँ, यहाँ की लड़की खटेली हो। अब खटेली हो के जगह चोट्टी ना, तोहरे घरवा गइले पर पता चली, कैसे पता चली कि लड़की खटा वाली है? अरे गाँव एक नहीं, लड़की बहुत ये देखा, एरिया से पता चल जाला। अच्छा, एरिया से पता चल जैसे यहाँ देखा धान हो, हाँ, हाँ। गेहूं हो, सही बात। कुल चीज का खेती हो, यहाँ खेतिए खेती बा, यहाँ कुछ देखात बा? हाँ, चला भाई, अब भाई ना बहत जाला। हाँ, ये देखा, ए पतोहू, तोसे एक बात बताइ देई। हाँ। चलत हो, लड़की का कुल हाल चाल कुल पूछ ले है, और सबसे बड़ी बात एक चीज और पूछे। का? कि बिट्टी तोहार कत्तो केहू से प्यार मोहब्बत त ना हो? मान अगर बुरा लग गल तब लड़की के माई के? केहू के बुरा लगे चाहे भला लगे, हाँ। आजकल देखत हूँ ना, यहाँ जयमाल होत बा, पता चला लड़की गायब। बात तो सही है, सही तो हमारे इतना रुपया बर्बाद करे से अच्छा पहले 2 मिनट पूछ ले। हाँ, पूछ ले कि भाई केहू के मतलब प्रेम का कहला, प्रेम पसंद अगर चलत हो तो बता दे, प्रेम मोहब्बत हो तो। अलगे तू लड़किया के बोलाए के, हाँ। तनी 2 मिनट ओकरे कनवा में बात कर ले है। चला ठीक है। हाँ? हाँ, कि ठीक बिट्टी देखा, हम बुरा जिन माने, एक बात पूछत है, अगर केहू से तोहार प्रेम मोहब्बत होए, हाँ, हाँ। तो हमें अब हाँ बताए दे, हम सबे नाही कुरकुर कह के चल जाओ। चला ठीक हो कि नहीं? हाँ बाबू, चलाओ, चला जाए। चल तो काहे न पतोहू ऐसन जैसे कूदत बाबू की। कूदत ना आई बाबू, जाना था घरवा गोरू चौवा कुल भाई वैसे हन के और हम बूढ़ा हन के देखी जब बूढ़ा रहनी। चला देख जाई, अब आइल हो जौन पहले निपटा ले, और घरे की चिंता घरे छोड़ा। बाबू, अगर लड़की पसंद रही तब देहा, और न पसंद रही तो झुठाई के मत जाके कुल गंवा के चल चल। नहीं, हम का करे गंवाई, चला आवा। हाँ, पढ़ाई लिखाई पूछाई के पड़ी। ए पूजवा, पूजवा। हाँ। यहाँ आया। हाँ, तोरे लाज लगत हो, बनवैया आवत है, मतलब देखे बदे के, तो कुल काम तोर हो गला? का काम करे के है? अरे, बर्तन उर्तन, चाय वाय रखले है, कुल चीज? कुल चीज तो रखले, अब कुल जुटाए उटाए तो ना आए भाई। जुटाए ना है? हाँ, तब का? तो जब जानत है कि केहू बा नहीं, तो आपन बार बर्तन, चाय, पकौड़ी बनाए धरे होती। अपने घर से पी के ना, यहाँ मेहमान आए। तो पी के यहाँ बस है, तोरे दुआरे आए के मतलब का होला? मने काला अपने घर पकौड़ी ना पाए हन कि अपने घर चाय ना पाए हन, का ना पाए हन, हम तो केहू घरे जाए ना, हमें चाय पकौड़ी मिले। अच्छा, हरदम जब तोरे मोट बुद्धि वाला बात बोला ना, मतलब तोहरी के सहूर ना भय तोरे। अरे मारत हम बियाह ना करता। बियाह ना करा? आवत हन मनई बातिन, जितना पूछी है उतना ही बोलू, और अलवा का पलवा बोलबू, ये घरे में बंद करके मारब ना कि तू यादव करबू तू। करे माई, हमार दुल्हवा आवत है। दुल्हवा का करे आई? ये ना दुल्हवा आवत त जैसे सबकर आवाला सब देखा, तो हमरो, जैसे हमरो दुल्हवा आवत त हमहू देखित ना कैसन के बा। दुल्हवा लेके आइल हन माई। ई ना फोनवा से बतियात रहे त ई ना मालूम चलल कि आवा लड़कियो आवत हन दुल्हवा लड़किया का। नहीं, हमसे तो ना कहला ना। हाँ। खाली कहत हन हम आवत है देखा, अब अपने लड़की कदू तैयार रही है। चला ठीक है, तोहरे कहले माई हम करत बाई, हमार अगर जिंदगी नाश भई, तो ओकर जिम्मेदार तू हऊ। तो कवन अम्मा जिन दुनिया अपने घरे बियाह शादी होत है, नाई केहू के नरक होता है, नरक हो जाई। तू बड़ी स्मार्ट हो। फिकर करता। वही ले जाई ऊपरी पथवाई ठंडी भर। हाँ। वही ले जाई चूल सैतवाई। कुल करबू। हाँ, तब का? करबू ना तो खाबू का? बतावा, वही ले जाई सबेरे सबेरे काहे कि कौड़ा बार, खाना बना, गैस गिन बना, ऊपरी पे बना, चूल्ही पे बना, ई कुल करी त का करब हम? तो करबू ना। आखिर नैहर इहे बदे कहिले ना कि जहरवा तोरे ले रहा, तोरे ले रहा, तब ना जाबू करबू। हमार जियरा जरत बा कि बतावा बहिन, हम खेला खाए के उमर में, अरे 25 साल के भल होई तब बियाहवा कैले होतू त हमारा जियरा काट के चला, हमार माई 25 साल के होई के तब हमार माई बियाह अरे राम रे, तब रहे त बूढ़ हो जाए त, लेकिन का करी, सोचत है कह दे कि अपने कपारे के बोझ हल्काई दे कि हमहू फ्री हो जाई, त तोहे बस अब 25 साल, 25 साल उहे एक रट लगाई के बैठी हो। जैसे तू अपने 12 साल में कैले हो, तो का बा हमार 20 साल में कैले हो, दुनिया देखा कैसे कर रहा, तू कैसे हो? अरे हम दुनिया के लेके चलब कि हम आपन लेके चलब? चला अच्छा, हम तोहरे करे चलते देखो, अगर कुछ भयल, ओकर जिम्मेदार तो हम बताई बाद और जल्दी से काम करके खाली रहा। चला, चला। हाँ, चली बहिनी, हाली हाली बिछाई दे। हमार समधी आवे के हन काकी, जवन हम देखे बदे बिछाई दे लप्पा से, नहीं तो, हाँ। अब एक गरीब पकौड़िया बनावत बाइन, तो कहीं बिछा उछा के रेडी कर दे, बतावा। लटकल का करई है हो, जल्दी हल्दी करे ना, जल्दी के काम है होबा करला। हाँ? भाई आवत हम कनी के हर चिन्हात त नाई बा के ह। चला होई क्यों? जाई तब से कोरवा नाई देई का, नाही तनी आवे दे निराए दे त देखी के ह। लगत उह नहीं हन का। अरे का हो समधिन? हाँ, हाँ। राम राम। राम राम भैया, राम। राम। खुश रहा बेटा। और बतावा, का हाल चाल? और ठीक बा, आपन बतावा। तो बैठा द अम्मा के। बैठ जा अम्मा। अरे चला, का भयल हउगा? अरे बैठा हो। ये हमार पतोह हो। अच्छा, तोहार पतोह है? हाँ, देखत ना हो, अपने बराबरी में बैठल हन। अच्छा, तोरा सब करे पतोह। चला ला। ये कुछ चला ला। उन्होंने अम्मा, हमने के घरे जो ससुर है, हमने एकदम बिटिया अच्छा, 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 बाप के तरह रही। हाँ, वो ना हो कि हमार तो हुसे आगे बा। और का कुछ कहत है का? नाही, कुछ कहत ना है। तबीयत उबीयत ठीक बा अम्मा? हाँ, हाँ, एकदम बच्ची ठीक है, एकदम मजे में। और बिटिया कहाँ हो? बिटिया हमार घरवा में रहल है। पापा बहरे हन कि घर आई? नहीं बहनी, बहरे हन। चल, अब का करबू, जिम्मेदारी। हाँ, हाँ, अब अकेले बाइन। हाँ, हमार यही लड़किया है। लड़किया घर आई, हाँ, तो स्कूले गई? नहीं, पढ़ाई छोड़, 12 पास कर ले चुकल है। अच्छा, 12 पास कर। हाँ, पास कर देले हैं, तो अब ज्यादा पढ़ाई उढ़ाई, अब घरे करब बियाह शादी। अपने लड़कवा के जोड़ीदार का हो। हाँ, 2 साल के। हाँ। वो 12 पास धैला। हाँ। अच्छा, तो 12 पास करके वो गोबर सोबर पाथा गइल होई? अरे नहीं भैया, गोबर कौन गोरू चौवा आज के ओथा में के करे? तो गोबरो पाथब, देखा, पढ़ल लिखब कौनो ना हो, तो घरे के गृहस्थी के काम भी करे के चाही। अरे भैया, देखबा, जवन जवन ऊपर बनाई ने, बड़ा बड़ा के पावत ना, सीढ़ी लगाई के छोपे खोला। हाँ। हाँ। लड़कियाँ लंबी तंबी होगा। हाँ, जितना ही अपनो लंबी, उतना इतना, इतना ऊपर ही पाथाला, इतनी बड़ी बड़ी ऐसे मारी। हाँ। थापा से उठाई के खड़ा कर दे। अच्छा, मोट मोट एक तो ऊपर में खाना भी बन जाई। नहीं तो वो डेढ़ ऊपर में बनाला बहिनी। बाप। डेढ़ ऊपर में खाना बन जाता। हाँ। ऊपर ही हम लगाई। हमें लगा कि नाम दाले चावल खा लन का हो। हो सकला सुन के रख देत हो। अरे ये पतोहिया। का बाबू? लेकिन ये देश का चाली बहुत खराब है। मतलब? अब मतलब यह है कि जैसे मोट मोट गोहरी पाथब। तो मोट मोट रोटियो पोवत होई। कै दिन सुखात होई? यह दिन में सुखात हो। ए पूजा। बोलावत, अरे पूजा ना हो तोहरे लड़किया का? हाँ, हाँ। तोहरा लड़की हो कि तोहरे पड़ोसी का? अरे हमार लड़की हो, पड़ोसी के, पड़ोसी के ओकर वारिसदार बनब कि जेकर रहे वो बनी? नहीं भाई, कभी रहाला। तो हमार लड़किया लिया है तू? हाँ? लड़किया लिया आओ तू। अच्छा। हमने देख ले, कैसे हमने के घरे ई चालिया कि हमने दाना पानी जब तक लड़की देखी हाँ भाई। तब हमने ना करीला। अच्छा। लड़की पसंद रही तब पानी दाना करब, नहीं तो चल दे। अच्छा, हम बोलावत हई हो। बोलावा। हाँ, बैठ के अच्छा तो सब बतियावत जा, तब से हम आवत हई। बात तो सही कहा क्यों? चला। आवा, अच्छा। हाँ। आवा, ए बूढ़ा। आवत है। अरे बाप रे, तो जना तो घरे में। बैठ बच्ची, खुश रहा। खुश रहा, मस्त रहा एकदम। लड़की तो संस्कारी हो। बैठ जा। देख ला भैया, पूछ पाछ ले अपन। लड़की संस्कारी हो। पढ़ ले बाबू। हाँ, 12 तक पढ़े है, नाम लिखावत है बीए में। चला का नाम लिखेबू, जाए तो बहनी गोबर दुआर करे के। कहाँ से पढ़ ले, कौन स्कूल से? रहरिया इंटर कॉलेज से। रहरिया? ये कहाँ है स्कूल? अरे वह जलालपुर में बाटे। वो बयालसी, अरे बच्ची। हाँ, वह बयालसी इंटर कॉलेज। अच्छा, बयालसी में पढ़ ले। रहरिया तू कहत हो? हाँ, तो नहीं, पिछवा रहरिया लिखल है। पिछवा? हाँ, स्कूलवा के पिछवा रहर है, वो लिखल है। अच्छा, हम तो ना आल है भाई यार। अब तू गई स्कूल में गई ना, तू सरकारी बोले उ प्राइवेट है। अच्छा। अच्छा, खाना वाना बना ले लू? कुल खाना में? हाँ। खाना में कुल हम तय देत है। मतलब कुल खाना बना देलू? हाँ। रोटी गोल बनावा वाला कि टेढ़? और जैसे कहबू टेढ़ बनाओ, टेढ़ बनाई, गोल बनाओ, कहबू गोल बनाई, जैसे कहबू तैसे बनाई। अच्छा, का का बना लेलू? आलू के भाजी, भाँटा के भाजी, कोहड़ा के भाजी, पालकी के भाजी। अच्छा, कौने सब्जी में थुआ हरदी ना पड़ेला, मसाला हरदी ना पड़ेला? आलू के सब्जी में। ये, नाहीं बहनी, तोरे कहा ना आवत होगा। ई सोच ला, आलू के सब्जी में नाहीं, मालूम बा? करैला के सब्जी में ना हरदी पड़ेला, ना मसाला पड़ेला। अच्छा। ए पतोहिया, ई कुल का तै बकवास पूछत है? काहे पूछब जरूरी बा? मान ला, अब एकरे माई बाबू को नाव पूछ ले, एकरे ननियाल कहाँ हो? हाँ। हमने तीन बहिन, दू भाई। अच्छा, तो सबसे बड़ी हो कि छोट हो? हम सबसे बड़ी है। और ननियाउर कहाँ हो? हमार ननियाउर? हाँ। जौनपुर है। अच्छा, जौनपुर में गई हो कबो? हम रोजा जाइत है, आइत है। ई गाय जौन ए साइड गोबर सोबर पथात बा कि ओकर गोबरे के आगे जाई ना पावत। गोबरे, गोबरे कइले बा बाबू। चला, अच्छा, ऐसा है ना, चला, लड़की तो कहो ठीक ठाक दिखाती है। लड़किया के और कुछ पूछ ले, एकर अच्छा, कौनो ये बतावा, कौनो तहार मतलब कि केहू से मतलब प्रेम मोहब्बत ना बा तोहार? ना, हम कैसन प्यार होत है? अरे, जैसे लड़का लड़की गुटुर गो करा ना, उ फिर अभी मिलल जुलल ना, उ कुल ना कइले हो? अरे बस, हम ई कुल ना करी। चला, अच्छा है, खा, सुना। हाँ। लड़किया से अच्छा लड़किया के माई हो। का कहत बाबू? मन बड़ू लगत है, और लड़की के कुछ करे के सहूर ना बा। हाँ। हाँ। थोड़ा जाए दा, एकरे माई सेटिंग करी का? तो ए बूढ़ा। का? लड़की तो देखा तोहार ना ठीक बा। का? लड़की तोहार ना जमत हो। तब जाए तो ना जमत हो, बहुत कही रही है। तू हमें जमत हो। का? तू हमें जमत हो। फाटी जा, तो जरूर ना तेरा मार फाटी जा बा। करत है बिटिया के बियाह और जमत हमारे होगा तो हम बोला। लड़की देखे, हाँ? लड़की। मार एक देख, हाँ? मार, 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 मार। और मैंने कहा, पता है क्या? हाँ। बाबू भागा। मार, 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 इनका हम अरे भाई, जाए ना। हाँ? अरे, अरे, बतावा। अरे, हाथ पकड़ो, जहाँ जमा ना, कहाँ दिया? खुद छोड़ बाजू चला। हाँ, मार, मार, मार। अरे, छोड़ा हो। अरे, कैसे काटा? यही मारा हम कहत रहे कि हमार देखुआरी जिन करत है। हैं? कर हम जानत रहे बुढ़वा छिनरा हो गई। तो हम तो दिन भर कह के आइल हो, बुढ़वा समझे के पर लगे बैठी रहू। हाँ, तो हमें का अब देखावत क्यों ना रहल तो ना आइत का? ई ना, तो हम समझेवा पाऊ तो लूट हो जाऊ। कि अरे हमार समझिया तो उतार रहा हमरे। है, काजल लगा ले है, भरा टुकुली लगा ले हो, ललकी लगा, रोज करिया लगा तो ललकी लगा ले हो। भगवती काटी। हाँ। आला ना आँख मारे। अरे बैठे तब आँख मारत हवे। चदरा बिछाए रही, चदरा। ए, पाद दे होई त जा, देवा। ए, नहीं, नहीं, तू समझे का था, तुम करे। हाँ, तब का? कमाल की, अब पाद दे हैं। अरे, हम एकदम ना देखे कि देखुआरी कराल बुढ़वा के भगवती मालिया कहा, कहा कि हाल, हाल हमें देखा, काला तो हाँ देखा। अरे साहब, तो के ना जवान। अब पाट गए हम। ई ना, तो तुहाँ देखा, हमें देखा, अल्लाह, तू लाइन मर ले, अब कुछ ऐसे ना धनिया सड़िया ले, अपन, अपन करत एक नाते ओकर मनवा लहरी आई गया। हमें लगा था। हाँ। ताती बैठ के खूब गुटुर गु, गुटुर गु, गुटुर गु कर अरे, हमें का मालूम की आँख मारे लागी। हाँ। हाँ, बस, चल घरे। है। चल भाई, और कहाँ का जब चदरा, पेटी में से चदरा निकाल के तू बिछाए देहु हो। चल, उ छिनरावा मनई रहल, चल। हाँ, ओढ़ा के हमने के ना देहु, समझे के चदरा बिछावत हो। हम थोड़ा जानत रहा कि तू करना पटी, हमारी पटाई। चल, देख दुनिया से हंसी कर, चल।